घूमत रहत है। खेती बाड़ी जाए, गेहूं देख के आया कि नहीं? देखे भैया, गेहूं तो देखता ही आई। अरे, ए, जा, जा यार भैया, तू हमारे हर जिंदगी धिक्कार करे। दुल्हनिया तो तोहरे हुआ नैहरे में छाए हुआ, महतारी के लोला पकड़े हैं। ए मोनू, जल्दी आवा ना, सर जी यहीं मरिहैं, आवा, रास्ता में देखे, सर जी आवत हैं, आवा जल्दी से। ना आवा, सर जी मरिहैं बहुत तेज, आवा जल्दी से। ना आवा, आवा जल्दी से। मोनू, सर जी आ गए हैं, हमें बहुत तेज मरिहैं, तू पढ़ाई ना, जो पढ़त ना आया है। बे, बहुत पागल है। ना चला, हम जाते ही पढ़ाई भाई। ना बे, हम मछली मारे जाते हैं। हाँ, हम पढ़ाई जाते हैं बस। लिख, चाहे जवन कर। हाँ, हम जाते हैं पढ़ाई भाई, सर जी यहीं मारी बहुत तेज। कहाँ मारे सर जी? आवत रहे, रास्ता में देखे हम। कहाँ देखे हैं? हम देखे करनाईपुर में रहने। हमारे सर जी बहुत तेज मारी। करनाईपुर से चमरपुर आवे में कितना देर लगी? बहुत देर लगी। बहुत देर न लगी, बहुत दू चक्का से साइकिल से ना आया है। चूतिया है। ना, तू कुछ चूतिया, हम जाते हैं पढ़ाई अब। पागल है। तो बहुत बढ़िया है। का भरे है? किताब है, कॉपी है, गला में। देखिए, तनी कटिया है। हाँ, देख लिया। उल्टा खुलता हुआ है। क्या खुलता हुआ? ये खुला। ये हमारी तो कटिया भर ले, इतना पढ़े कोचिंग। और का? इतना पढ़ाओ, पढ़ाओ, सर जी पगला गई। पगला नहीं, पढ़ा गई सर जी। ये रखा नहीं पढ़े। ना, किताब है यार। देखिए। हाँ यार, बिठा बैठी पहले पढ़े, चाहे तू पढ़े चली, ना चली, मछली मारी एक बार। चल। बिठा। कौन कौन कॉपी लेके पढ़ रहा है? विज्ञान, संस्कृत, अंग्रेजी। ये पढ़ा है ना? हाँ। ई का रफ है आटे? क्या तू पढ़त ना लिखत, किताब आटे, कॉपी आटे। कौन किताबिया आटे, ये बतावा? गणित आटे। गणित आटे? और का, गणित आटे। ये काम तो ऐसे घर बना रहा, तो ऐसे बना रहा। तो का काया वो न जाए, एक अच्छा चला, पढ़ाई हिया। अब मैं सच ये तो का मरबो करी बहुत तेज। काहे मरिए, तो मरिए। और का? अरे पीछे ही आटे यार, कह रहे कोचिंग पढ़ावे लड़किया के। दो लड़किया है, कहे 500-500 रुपये ले भाई, 1000 लागी एक महीना के, मतलब दो लड़किया पढ़ावे, मतलब का है, कम से कम 1000 मिले तब तो पढ़ाई। और का तो होगा, आवत है ये नहीं है। हाँ, तो अरे नमस्ते। सर जी, नमस्ते। कब जा कोचिंग पढ़ावा? हाँ सर जी, हमें पढ़ा। चलो, फिर बैठो। जा मोनू, कुर्सी उर्सी लेकर आवा। ऐसे, हाँ, ऐसे बैठ जा। है भैया, कै में भैया तू अब की बार? 8 में। 8 में है? हाँ। का नाम? सचिन नाम है? जी सर। का नाम था भैया? मोनू सरोज। मोनू। गिनती पारा कुछ आवा था? आवत था, एक दुई वाला आवत था, तनी एक दुई वाला का गिनती कहा थी? अच्छा, तोरा गिनती सुनाओ, गिनती। सुनाई? हाँ, सुनाओ गिनती। सुनावत है। एक, दुई, तीन, चार, पाँच, आठ, सात। हाँ, रुक, रुक, रुक। ये पाँच के बाद डायरेक्ट सात, आठ कहाँ चला होता है? छह कहाँ गवा? ओ, हमरे पेपरवा में आए रहा नहीं। छह, ऊ, ट्रक और बिलोरो से लड़ गए रहे। हाँ। तो छह मर गए रहे। छह की मौत? हाँ। ये ट्रक और बोलेरो के टक्कर में छह की मौत? हाँ। तो गिनती थोड़ा छह मरा था, वो छह आदमी मरा हुआ, में लिखा रहा हुआ ना। यानी छह लोगों की मौत हो गई, तो गिनती मार रहा है छह के। वही तो लिखा रहा, हम सोचे वही होई। तो मतलब आज बात ना पढ़वा तू? नहीं। कैसे लड़का यार, मुख पाका के बैठा तो नहीं दे। तोका कुछ आवत गिनती उनती? Yes sir. बोलो मम्मी। एका कुछ नहीं आवत है। ओका कोई ना तो तोहिन के कवन आवत है भाई, एक, दो, तीन बार सात, आठ कह देता है, हाँ? सुनाए नहीं है तूने? का सुनाए भैया, के पल सुनाए, देखिए का कुछ नहीं होता है। सुने नहीं पहुँचा। हाँ, हम वही रही ना, हम सुना पाए भैया के तो। जैसे बता थे जो एक वाह, बस, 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 आवत हो का, का तो कोई नहीं होता यहाँ। आज तो लोग केवल हम परिचय लेब, नाम पता ये पूछे बस। ये तो हमारे कल से कोचिंग पढ़ाओ, ठीक है ना? Yes sir. हाँ, आज कितने के बाद छुट्टी हो जाते तो लोग कल से पढ़ाओ, ठीक? जी। चलो, जा अपने अपने घरे। ऐसे पैसवा लेबे? पैसवा ऐसे नहीं, अभी आज तो लोग परिचय लेते हैं, का तो का नहीं, कल तो कल पढ़ाओ ना। आज फिर कल से पैसवा जोड़बे ना? हाँ, हाँ, पैसवा कल ही जोड़ब, ठीक है? Yes sir. चला, आज तो लोग हम देख लेके घर और कहाँ पे देख के आए, तब कल पढ़ाओ अब। ठीक है, जाते हैं वहाँ। यस। कल तू आ जा टाइम से। चलो, ठीक बा। कब है? सर जी आए, इतना जल्दी पढ़ाई चला गया ना, ऐसे 500 रुपये ले। बाबू है जाने, हम का जानी, बाबू है तो मास्टर जी के भेजे हैं ना। तू सारे लंठ है, जौन कही तो। जौन पढ़ावत हैं, सब अच्छे पढ़ावत हैं। आज टेस्ट लेन बस, अब कल से यहीं सर जी पढ़ाई। हमरा तो कुछ घुसते ही नहीं बा। तोहरे घुसबो न करी, तू ऐसे यही है। चलबे ना का मछरी मारे? हाँ, चला तो है। कै बजे चलबे? हम ही 1 बजे चलब। 1 बजे? हाँ, चलबे? हाँ, बस। पूरी सारा नदी के मछरी मराई जाती है, तू वहीं चल। रहा इधर, हम आपन पढ़ाती, तू पढ़बे नहीं करता, तू दिन भर घूमत रहत है। तो घूमत तो हवाई बे। हाँ, तो फिर घूमत तू जा। तो जा। बहुत ऊ हवे। हाँ, तो जा ना बे, हमकी झगड़ा ना करते, जा। तो भाई इधर उधर करबो ना, फिर जाने ही रहा। का जाने रहा? का जाने रहा? वो ऐसे 5 रुपये ले। हाँ। तो बाबू बहुत अमीर है क्या? हाँ, हमरे बाबू अमीर है यहाँ, तोहरे बाबू नहीं है का? अब तू चुप हो जा, अब तू जा मछरी मारे, जा, हम पढ़बे बस। जा तबन का, हाँ, जा। जा तबे करबा हो रे। हाँ, तो जा ना बे, हम का कहते कहा था। हाँ, तो हम जात तबे नहीं। हाँ, जा। खेत देख के आवत है, गेहूँ बहुत बढ़िया जामा बाटे, चारों साइड से बढ़िया जामा बाटे। हाँ, एको लड़कियों हमार नहीं दिखात हैं, हमार भाइयों नहीं दिखात हैं, कहाँ गए? हाँ, भतीजवन एको नहीं दिखात हैं, एकदम घरा सब खाली कइके, का जी कहाँ गए हैं? अब अरे का भाई चलत चलत हमार हालत खराब होइ जात बा। ए लड़का एको ससुरे देखातो नाहीं है। अरे बाप रे, हमार तो हाथ गोड़ पिराए लाग। का रे भैया, हाँ? हाँ भैया, भैया। कहाँ का रहा, खेत बारी देखा जात है कि नहीं? हाँ करे भैया, खेत बारी देख के आए भैया यहाँ। कहाँ गए लड़कवन? लड़कवन एको नाहीं देखात हैं, न जानी कहाँ चला गए भैया। हम मेरे भाई, भतीजवो सब एको नाहीं। अरे तोहरा जवानी में आग लगी जाए। तू का जानी कहाँ घूमत रहत है? खेती बारी जाए, गेहूँ देख के आए कि नहीं? देखे भैया, गेहूँ तो देखता ही आई। अरे आए तो लड़कवन नाहीं देखात हैं। वो ससुरे कहाँ चला गए? पढ़ाई बारे भेजे जाते, कहाँ राम हो, दिमागवा खराब कर जावे। एक तो तू ऐसा ना, ना तू पढ़ा ना हम पढ़े। आ ये मुनुआ कहाँ गवा? एको नाहीं देखात हैं भैया, और एको नाहीं देखात। सोनुआ कहाँ गवा? वह नाहीं देखात। अरे भगवान, मरी ससुरे, वैसे तू हुआ, वैसे हम बनाई दे, वैसे ससुरे तब लड़का हुआ। 500 रुपया ले ही भैया, जवन मास्टर लगाए ही पढ़ाई करे। भैया। वो मरी एकदम लीप दे ही ससुरे, ना पढ़ाता रे। अच्छा, कहाँ गए, कुछ पता नहीं लग? नहीं भैया, कौनो पता नहीं बा, ए कहाँ गए? भगवान, दिमागवा खराब कर जाए, तू कूद जाए। हाँ, भैया, हम बिना मतलब के काम करत है यार। वैसे तू अनपढ़ हो गया, ना मेहरारू लड़के पढ़ाई पाए, ना हम पढ़ाई पाए। हाँ, ना, एक तो मेहरारू को जइया वो हरामजादी ना पढ़े। ए भगवान, दिमागवा तो खराब कर जाए। का करी, का बताई, हम मना करते थे तो कहते हम कूटिन दे, हम घर छोड़ के चला जाए, तेरी सरसों बरसों देखे, तो तू लड़कियों ना संभाल पाओ। अरे भैया, बहुत देखे रहे थे, तनिको डोल गए यार वार। भाग जा रे ससुरो न करे। अरे ससुरे, बुढ़ाई दा काल होई गा है भैया, का बताई। अच्छा, ऐसा करा। हाँ भैया। तू चला जा, यहाँ कैती देखा, तलरी कैती देखा, ससुरे कहूँ न कहूँ, हम जात ही नदी कैती देखा। ये ससुरे जाई लड़का है, तैने न पढ़े के न लिखे, ससुरे खेलते कूदत होई। अच्छा भैया, हम ये हरिया, तलवा और तू कैती जाता, हम गोहराई मनुआ, कहाँ बा मनुआ? जात ही सारेन के जा, जा देखा तो हम तनी मनुआ गोहराई। ये भगवान, दिमाग खराब कर जाए यहाँ ससुरा रे। ये जा, जा यार भैया, तू हमारे हर जिंदगी धिक्कार करे। ए मोनू, कौनो तो, ए सनुआ आया। अरे ससुर कहाँ उजर गया? अरे भगवान, दिमागवा तो खराब कर दिया ससुरे रे। अरे राम रे। अरे राम हो। ए सोनुआ, सोनुआ रे, ई ससुरवा घर में तो नाहीं वाला राबर रे। देखी घर में तो नाहीं, यहाँ घुसुरा ससुर। ए भागा, अरे राम रे, तलवा के बारवा खोल के ससुरे गाय बाय रे। ई सोनुआ आ गया ससुर, तेरे का हम बताई। अरे, ई ससुर लड़का बर्बाद कर गई, हमका एक दिमाग खराब कर जाए। ए सोनुआ, अरे राम रे। ए बाबू, का चिल्लाता? अरे ससुर तू कहाँ? अरे कहाँ करे, कहाँ करे ससुर, कहाँ करे तो यार? हम कन्नाईपुर करे, तो का पे चिल्लात का है? कन्नाईपुर ससुर का हुआ? हुंडी भर दिया हुए, लड़ी पे रह गया तू। हुंडी नहीं पेले दे, घरे बाजारे कुछ सामान वामान लिया है, पर का पे चिल्लाता का है इतना, काहे अरे तो ससुर तू हुआ कन्नाईपुर घूमा, तो तोहरे काका, ओ सरसों बर्रा नहीं देख पावत है, कहाँ गा, कहाँ ना, और लड़का दू झी नाती, वो ससुरे का जानी कहाँ ऊपर बचत है। काका, वो लड़कन की बैठा रहे, लड़कन कहे बड़ा काका रहन, कहेन जावे हम खेते के। हाँ। हम चला गए बाजारे, कहते गए हम जाए सब्जी उब्जी ले, तू काम नहीं करे, जो उनका चिल्ला अरे तो ससुर हम नदी के करे, सरसों बोआए जवन है, एको जामी बा, एको जामी बा, एको जामी बा ससुर, का जानी कैसे जोताए है ससुर। मैं माता नदीवन कहाँ गए तोहार? कहाँ देखन ना या फिर? ए, कबे? हाँ। नतिवन हमार है तो बेटौना तो तोहरा ही है, ससुर तोहका न पता चले चाहिए। अरे तो हम बतावत है, काका के देखाई ग रे, काका एनान पड़त है, देखा हम बाजारे से होई के आवत है। अरे तो दुल्हनिया तो तोहरे हुआ नैहरे में छाया हुआ, महतारी के लोला पकड़े है। और हुआ छाया, हमारे दिया का काल बात तू हूँ, जो तोहार बेटवा, एक हमार भाई वो तो और बच्चा का ढेर बाबा। हम का करी, चला नतिवन के वहीं बैठा रे, काका बैठा रे, काका कहे देखे ना पड़त, हम बाजारे से होई के आवत है, बाबू कहाँ खेते के आवत है, हम चला गए, का बा, काका कहाँ गए, घरों के बाहर नहीं का? अरे ससुर भाई हम जानत हमरे हाथों में कई जन के मर्डर लिखा बा, बटौने के मर्डर कइ दे, समझ ले। तू हमें काहे मारता, काका के ना बोल पाओ, अपने नातिन के ना बोल पाओ, हम तो डांट के डांट के गए ना। बस दिमाग हमार खराब जिन करना है, हमरे हाथों में। हाँ, हाँ, तू हमें इनके बारे में तैयार रहा हमेशा, जब देखा तब हमरा नातिन के अपने भाई ना बोल पाओ, तनी से डांट ना पाओ। तो ससुरवा दिमाग मत खराब कर, कहा देखा मोरे हाथों में कई जन के मर्डर लिखा बा। देख, का लगा, कुछ, कुछ ससुर नहीं का। कुछ तो नहीं लिखा बा, झूठा देखा उधर, मर्डर लिखा, मर्डर लिखा, मरे में तैयार रहा हमेशा। 99 हो गया बेटवा। समझे, समझ गया। सबका मैं नहीं, पूरा, सब तोहरे हो जाए, इहो बता दे। पूरा मैं कर। हाँ, हमार पारा जिन गरम कर देता, हमार दिमाग में हैंग कराई ले। नहीं तो ऐसे ऐसे कहते हम कत्ल कर दे तोहर। जान, जान बाबू, हम जब नहान के कहे पढ़ाई करे ना, का कहीं बैठे रहन, कहे नहीं पढ़ ले, चलो मछली मारे ना, अरे पढ़े लिखे होते ससुर, तो कुछ कहूँ नौकरी सौकरी करे लगते। ए, दू ठी नाती ससुरे, वो ससुरे नहीं पढ़ते, कम से कम चार पैसा का आमदनी हो जात, दिमाग जिन खराब करब, हमका हेरे के परी, का दिन का, हे ससुरे। परी, जब बाप नहीं पढ़े, बेटवा कहाँ से पढ़ी? बाप पढ़ाए रहे काम का तू। अब तू अरे पढ़े ससुरवा दिमागवा मत हंग कर हमार। अब आप अपने पढ़े नहीं, हम स्कूल जाते नहीं बेटवा, जा खेते, हुआं खेत जोताई, यही निपोरवा कराई आवा। अच्छा, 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 ते घर देख। केवाड़ा जब बंद कर ससुरवा नहीं, कुकुर सुकुर कुल ये तो बैठे रहे, रोज रोज सब खोल के रख, काहे खोल के घूमता? अच्छा, बस अब दिमाग जिन खराब है, हम जाए हेरी, हम ससुर का दिन का दिमाग खराब। नली, नली, जा ले बुढ़ऊ। अरे बाप रे बाप। अरे रुका बचवा, रुका, रुका। कहाँ तू लोग बल्टी लेके जाता है? जाते हैं मछली मार रहे। अरे, तू? हम, हाँ, हमारे बाबू घरे बताया जी ने। अरे तू लोग तो पढ़ाई की उम्र है, आप लोग के पढ़ा करा जवाना है। हम पढ़ी थी, यही साल घूमा था। अब देखत है तोहरे हाथे में बल्टी है, वो तो खाली है। बता जिन दादा, हम जाते हैं लेकिन मछली मारे बा, गड्ढा में। चल मोनुआ, गड्ढा दिखाता है। तू कोचिंग करत रहा, अबे आज मछली मारे जाता है। ये पढ़ाई वढ़ाई में लोपर है, हम तेज है। तोहरे काका बेचारू परेशान रहा थे, बार बार टीचर बदलत रहा थे, तू लोग पढ़ते नहीं है बढ़िया से। हम पढ़े थे, ये घूमत भाई झूठ बोला था। पढ़ लो बचवा, हरे नहीं तो जिंदगी में मछली मरबे। हाँ, जाते ही मछली मारे, वो गड्ढा दिखाता है, जाते ही मछली मारे। चल मोनू। चल तही काका तोहरे मिलही तो बतौबो कर। ना दादा, बता जी। नहीं, चल तही, चल तही। राम राम काका, राम। भैया, भैया, माता साहब, सब बढ़िया है भैया? बढ़िया है। ए भैया, माता साहब, नदिया कैसे सावत है? हाँ, हाँ, वही कहते। अरे, हमारा नतीवन दिखाने ने को भैया। हाँ, दोनों नतीवन जात रहन, बल्टी ले रहे। बल्टी? हाँ। अरे, ये ससुरवा ने नास कइ दे रे, माथारी आई मार, ससुरे पागल पढ़े लिखे भैया, मारे न, मास्टर लगाए भैया, कोचिंग करा, ससुरे दिमाग खराब कर दिया। महंगाई के जमाना है काका, थोड़ा ध्यान देवा कर लड़का अरे, पे। का बताई भैया, इनका ससुरन के पढ़ाई भरे कोचिंग लगवाए कि बेटवा रहा, वो नाहीं पढ़ पाए, हम तो जना पढ़े नाहीं भैया, हमार भैया वो नाहीं पढ़ पाए। नहीं, आप कोशिश करत हो काका, कोशिश। इनका दोनों ससुरे के सोचा था, यही पढ़ी लिख ले भैया, हमार से तो उम्र गुजर गई, ये ससुरे मारे हाँ जिंदगी बर्बाद कइ जावत है अपन। जा भैया हम जाई हेरी ससुर कहाँ रे ससुरा रे, मारे हाँ नाश करे हाँ ससुरा रे। ये, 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 ये बहुत खड़ा है ये काम। यार, ये भाई, भाई, अरे यार, बड़ी, बड़ी, बड़ी मोटी है यार। अरे यार, पकड़, पकड़ जल्दी यार। अरे यार, गई है ये। अरे यार, छटक। अरे यार, छटक गई यार, छटक। ए मनुआ! अरे मनुआ बाबू, अरे। अरे ससुर, अरे तू सबे मछरी मारा था। अबे, ये किले निकल, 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 ये निकल, बाहर निकल। अबे। ए मुरा, ए मुरा, ए मुरा, ए सतीनवा। अरे ससुर, अरे का भगा रे? ए मुरा, ए मुरा, ए मुरा, दूर जल्दी आओ। लौट के जल्दी से आओ, जल्दी से। ए मनुआ, हिया, हिया, हिया। ए सतीनवा, तू हिया। लौट गया ना, मार दे, गोड़ टूट जा, लौट ससुर, ए मुरा। जल्दी आओ, जल्दी, जल्दी आओ। आ, हिया ससुरवा। ओ, जल्दी आओ। ना बे। अरे भाई, बुढ़ाई में इतना ताकत, ससुर हाथ दौड़ाई के मार। नहीं हो बे। चल, ए मुरा, हमरे लगे आओ, लगे, लगे आओ, जल्दी से, नहीं, बहुत मारो तुम हम। कबे? कबे ई बात है? ससुर नहीं, अरे, चल, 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 हिया, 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 लौट, लौट, ये कहाँ पे मनुआ? अरे, ससुरवा, हिया। आओ, जल्दी, जल्दी आओ। ओका मारा, वहाँ मार। नहीं मार, अपने टोकर दुलारा। आओ, आओ, जल्दी हमरे लगे आओ। आओ, जाए। आओ, आओ, उधर से बताओ। आओ, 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 सारे, आओ, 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 मारे लाग भाई। आओ। हिया यार, ससुरवा का? अरे ससुरवा। ससुर, ससुर, मछरी मारबे। मछरी, मछरी मारबे तू। मछरी मारबे। और तू मछरी मारबे, हाँ? हाँ? मछरी मारबे। पढ़ा लिखा के ना ससुर रे। अरे, चल, चल, घरे, घरे चल। चल, घरे जल्दी। घरे चल। खतरा पथरिया लेके अरे चल ससुरवा, अरे ससुरवा रे, घरे चलो रे। चल घरे, घरे तो आप पकड़े हम बताई। तेरे ऐसे के जैसे मछली मारा था ससुर पढ़ाई लिखाई के। भैया हरा, ए राजा मुन्ना हरे, आप सबसे विनती है कि लड़िकन का जरूर पढ़ाया भैया हरे, काहे से कि अगर लड़िका के ना पढ़ावे, देखा हम नाहीं पढ़ाए पाए अपने बेटवा का, हम सब दूनो भाई कुछ नाहीं पढ़े रहे, और नाती के बड़ा पढ़ावे बरे कोशिश करता है, लेकिन ये ससुरे मछरी मारे जब बाज आवे तब तक, समझे भैया? अब दादा हम पढ़बा लिखबा ये। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है बेटवा, पढ़त जात जा, तू सब पढ़ के बेटवा कुछ बन जाबे तो इहो सिनेमा हमार एतना चौचक होइ जाई बेटवा हरे, ताकि हमहू कुछ कह सकी कि हमार नाती जो यहाँ पढ़न है। जा भैया सचिन, चला, चला अपन अपन काम देखा, किताब निकाल के पढ़ा बेटवा हरे। अच्छा, आ पढ़ाई पे ज्यादा ध्यान दे बेटवा हरे, यहाँ पर है कि न तोहार बापे पढ़ पाए, न हमहिन पढ़ पाए, तो तू सब कुछ पढ़ के दिखावा बेटवा हरे। भैया हरे, जरूर पढ़त जाया भैया, हे बिटिया हरे, तुहू सब पढ़त जात जाया भैया हरे। ई हमारी जोन वीडियो बनत बा ना, ई एस के खन्ना कॉमेडी चैनल पे जाया भैया हरा, और सब्सक्राइब करा, और बेल आइकन का दबाना लाइक ना भूले। करा, और कमेंट में जरूर लिखे भैया हरे कि कैसे लागत बा, और बड़का घंटवा जवन होत है ना, ओका टन टन ऐसे हिलाई दे भैया हरा।